महाराज, अरे महाराज। हाँ। ई झगरू नाम का जौन है ना, हाँ। इसके पाप बहुत बढ़ गया है, के प्राण लेके। अरे लइ ला अपने घरे खेती है, काहे तू टेंशन लेत है चित्रगुप्त? हाँ? अरे महाराज, एके पूरा डेट पूरा हो चुका है। उठावा फिर। केका भेजी महाराज? अच्छा, लेकिन ई पेनिया तू कहाँ पाया, पहिले एका बतावा। अरे बहुत नीक पाया। यार, ये धरती पे। अच्छा। वही चुराए ले महाराज। अरे चोरी करे लागे तो पाप करता है। करी महाराज, एका हमका अच्छी लाग। देखे में सुंदर, लेकिन लिखे में देखा बहुत बढ़िया बढ़िया लिखात बा महाराज। हाँ, लेकिन लिखे तो हाँ VIP यार, माना ही करे यार चित्रगुप्त तोका। हाँ, तो देखा महाराज, यार, देखा हाँ, हाँ। कितना बढ़िया बढ़िया लिखान बा। अरे, एकदम तोहार प्रमोशन करब, अब की जाबे तू वही नरक में, वही सबके लिखत रहे। अरे महाराज, अभी का कहा था? अरे नाहीं, अरे जाया हूँ, तनी लुत्फ उठाया, हमरे लगे बहुत लुत्फ उठाया कि आराम से लिखत हा, खावा खात हा, हाँ? बहुत नहीं ले ले, हाँ? तो महाराज कैसे करबे, झुगुरिया उठावे का है? जो प्राण हरे का है। हाँ, भेज दे कि दूत, ओ जाए झुगुरिया को उठा के लेके आवे, ओकर सजा सुनावे का है। ओकर पाप का घड़ा भर चुका है। हाँ, एकदम, ओकर सजा जरूरी है सुनाओ। हाँ, ओवर होता है। पृथ्वी पे बहुत पाप बढ़ गया है, उठा के लेके आवा उनका। भेजा, यमदूत भेजा। दूत। हाँ महाराज। जाओ उसको झगुरगो के लेके आओ उसको। बस यूं गए, यूं लेके आओ। हाँ महाराज, ये लावत है। महाराज, तहिन झुगुरी है का? ले, झुगुरी। हाँ? तोरे नाम झुगुरी है? अरे चित्रगुप्त। हाँ महाराज। अरे यार, ये नहीं झुगुरी है, देखा हाँ, था? नहीं झुगुरी है, या देखा पूरा लिखा है इनके। हाँ, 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 हाँ। ये तो सजाऊ ना सही पाए। तो महाराज, जब पूरा हो गया, ओवर डेट होता है, का होए? खाते हो तो नहीं का बे? सही नहीं का बे, चुकुरिया? हाँ, धरती पे खूब पाप करे यहाँ पे, हाँ? लावा चित्रगुप्त सजा सुनाई। ला महाराज। अरे दई तो मोटकी पेनिया, तू तो पेनिया के पाछे पर आ, तोहार लाई न लेबे। दे, अरे अब आए। अरे हाँ। महाराज, ओका पहली सजा, चित्रगुप्त ध्यान से। हाँ महाराज। महाराज लिखत हैं। हाँ महाराज। पहली सजा, इनका मूड़ी काट ले, हाँ। हाँ महाराज। ये ऐसी एका दू आगे कइती टांग दे, हाँ। एका सुखवाए के, एके कंकाल साफ करवाए दे, हाँ। ठीक है। एके काम है, ठीक है? ठीक है महाराज। और हाथ गोड़। हाँ। ठीक है? ठीक है महाराज। चील कौआ दे दे, बहुत दुखान रहा थे मुँह। का धरती भी ये बचा है का? अरे नरक लोक में इतना नरक बा कि जौन पपियन आवत है ना, जी महाराज। इनका सब यार समझा करा तू तनी के। ठीक है महाराज। समझ में ना आवत? अरे समझ में आवत महाराज। यम है हम। अरे महाराज, यम तो है। और तीसरा, हाँ महाराज। इनके जौन पेट ओटा है, एक भरवा किनारे रखवा दे। ठीक है। दूसरे के हम किडनी सिडनी सब ट्रांसफर करवा दे, ठीक है। जौन गरीब आदमी है, ठीक है? ठीक है महाराज। समझ में आवत है, नहीं समझ में आवत है हमारा पूरा। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। सुने कहा जी गुरिया? ठीक है, आज के वो का कहते हैं चित्रगुप्त, सजा यहीं समाप्त करब। ठीक है। अरे चली तनी स्वर्ग लोक में घूमे आई यार, बहुत दिन हो गया है, चलबे ना तू? हाँ? चलब तो महाराज लिया चल रहे। एका लिखे पढ़े के ऊपर चला जाबे तो। ठीक है। आगे चला, कहाँ था? चला, चला यार। चला। चला तुम लिया, चला, चला। क्या बात है सर।